से लइके हियाँ तक का जौन है कि प्लास्टर बंधा है, एका काटे के बाद फिर पक्का बंधे जानो। और भैया, कैसे चटाए गए हो? अब चटावे का बताई पहलवाने भैया, 1 तारीख का फोन आवा रहा ससुरारी से, जीजा चला आओ, तो वही जात रहन। हाँ। सुबेरे नहाए धोए के निकरेन, साइकिल उठाएन चलेन तो हमें लाग कि अगला चक्का जौन है ढीला बा है। यानी चक्का खुल गया है, तू गिर गया है और चटाए गया है। नहीं भैया, ओका तो हम आगे गए संजयगंज में कसवा लिहन है। तो? तो साइकिलिया खड़ियाए के और जात रहन है मिठाई लिए, रोड क्रॉस करत रहन, उतने में ट्रक आइ गए। ओ, जान गएन, यानी ट्रक वाला साइड मार दिहिस है। बे चूतिया नहीं के, हुआँ तो ये संभर गए हैं। हाँ, हुआँ संभर गए हैं। हाँ। फिर गए तो मिठाई लेके रहा है, तो दुकान की सीढ़िया चढ़त रहा ना, तो पानी अड़ावा रहा है। हमार पैरवा सरक गवा, बगलिया नाला रहा भैया। अच्छा, तो नलवा में गिर गए? नहीं, नलवा में नहीं गिरन है, वो तो बच गए ना, यानी पकड़ लीन हमें। अबे साले। मिठाई लेके फिर लौटा हम, साइकिल पे बैठन जात रहन है, दुइ ठो लड़का रहे भैया, नवा नवा उम्र के, मोटरसाइकिल लेहे लहरियावत आवत रहे हैं। बस समझ गए, समझ गए। वो लौंडे आए होइहैं और सीधा तो साइकिल में मारे होइहैं, गिर गए, चटाए गए हो। लिबिर लिबिर न करो, पहले पूरी बात सुनो। हम सुबेरे से बतकही सुनित बाटे। अबे खत्म नहीं भवा, मेन पॉइंट नहीं आवा। हाँ, सही कहत हैं भैया, हुआँ तो हम बच गए हैं। अरे यार, तो चोटाने हो कहाँ? धस सारे नहीं के। तुम्हें बड़ी जल्दी है का? अरे सुबेरे से हम बैठा हन, पूछित बाटे, अबहीं कौनो निष्कर्ष पे नहीं निकरा है। और तुम्हें तुरंते बता दे चोटाने हो कैसे। अरे दादा, गुस्साओ ना, गाँव के मनई हुए, पूछत है तो बताए दी। बात दरअसल ये है भैया ना कि 2 तारीख का हम ससुरारी लौटा रहन हैं और लौटत के जौन है थोड़ा संझा हो गई थी, कोहरा पड़े लाग रहा है। तो जैसे ही थोड़ी दूर बढ़े ना हम आगे, तो रोड किनारे एक ठो गड्ढा रहा है और हमार साइकिल हल्का लड़बड़ाए गए। अच्छा, तो गड्ढा में गिर के चटाए गए भाई? नहीं, हुआँ तो हम संभर गए हैं, हमें पता रहा ना गड्ढा पहले से।